छुप गए सारे नजारे, क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई, तूने काजल लगाया, दिन में रात हो गई, तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। मिल गए नैना से नैना, मिल गए नैना से नैना, है क्या बात हो गई, मिल गए नैना से नैना, है क्या बात हो गई, दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो गई, दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो गई। छुप गए सारे नजारे, क्या बात हो गई। नया नया कूलर खरीद के लायन, आ देखा जौन बा 7:30 बज गए, लाइटिए नाहीं आए बा, पता नाहीं का होइ गए दादन। सारा दिन काम करत करत जौन बा करिहाँव टेढ़ होइ जात है, और संझक जूनी ये सोचन कि चलब जौन बा तनिक अब लेटब, लाइट रही और तनिक अब हवा मिली ठंड ठंड, कूलरो खरीदन, लेकिन ये देखा जौन बा करंटवे नाहीं बा, सारा देह पिरात बा, अब का करी। बड़के बप्पा, अपने घर लाइटिया नाहीं बा? आ गया ससुर जौन बाटे घूम के, मने संझा होइ गए, 7:30 बज गए, तू कहाँ रहा? हाँ, बताओ, हाँ। अरे बड़के बप्पा, हमार दोस्तो बुलाए रहे ना, कही चलबे नदिया कुल्ला फराका करे, त हमहू से नदिया निकल दे, कहन लाई बहाना घूम हुए आई। बड़की अम्मा, जल्दी खाना बना, बड़की अम्मा, हमरे बहुत कस के भूख लाग बाटे, हमरे पेट में चूहा कूदत बा। हम जाते पढ़े तब तक खाना बन जाए चाहिए, हाँ। हो, देखा, हम तो भुलाई गए रहे, लाइट हइये नहीं बा, त हम कैसे पढ़ब? हमें तो मजा आई गए, मजा आई गए, पढ़े नहीं मिला, मजा आई गए, पढ़े नहीं पड़ी। हाँ, हाँ, कलुआ करटवा दहिजरे पूत, तोका तो मजा आई गए, दहिजरे पूत है, बस कौनो ना कौनो बहाना चाही कि पढ़े के ना पड़े, पढ़े के ना पड़े, दहिजरे का पूत है। जब पढ़ लिख के कौनो अफसर नाई बनबा ना, तो ही अपने बड़के बप्पा खानी खेत में घुरचबा, हाँ, फरुआ कुदाल लइके, तो संझा कहबा, "अरे माई रे, अरे दादा रे, अरे हमार मेहरारू रे," तो ऐसे कहबा दहिजरे पूते हो। ओहो, बड़की अम्मा, तू जस बाटू, हम मेहरारू वैसन वैसन नाई लाइब। हम मेहरारू लाइब ना कि मेहरारू हमें कबाब खियाई, हमार गोड़ो रोज दवाई बड़की अम्मा हो। हाँ, दहिजरे पूते, निभौरा गाड़ू देखब तुहाँ, करठाऊ नहीं क्या है। बा मम्मी, तू बीच में ना बोला कर, हमरा गुस्सा लागत है, पिचको पे चढ़ जाता। हम बड़की अम्मा से और बड़के पापा से बात करत हई, तो तू बीच में ना बोलो, हाँ। अरे दादा, अरे दादा, जा कलुआ, ते अपने मम्मी ज्यादा हमें मुहात रे, अपने बड़के बप्पा मुहात है, ये रे मामा, अरे रे मामा। ये कल्लू, जा धुरकुल्ली की दुकानी पर से लाल मरचा तले आओ बेटा। ठीक बा बड़की अम्मा, जात हई। अच्छा, ये ललकी देखा नहीं है, जो तुम्हें बनाता, जोन बचा कुचा बाटे, और तब तक जाए झिनको के बप्पा के दहिया सार देतो तेलवा लगाई के, नहीं तो राम जाने रतिया भरी मेरे कहारियां ढकाल लिए कि राम जाने सूते नहीं दिए। तो से अच्छा बा कि पहिले बहिन जोन करे कुल सूते को कुल निपटा उपटा के, नहीं तो राम जाने रतिया किए उठ के दबात, हमरे बड़ा असकत लागा था। हाँ, हाँ, बड़की जिज्जी जा सार ओर दिया, दिना भर वैसे बड़कनों खेतम खटते रहते हैं, फरुआ कुदाल लइके जा, जा हमारी जिज्जी सार ओर दे, हमरे सब बना देता है, 5 मिनट लागी। लाओ झिनको के बप्पा तोहर गोड़वा ओड़वा सार देती लगाई के दबाई दी। रहाई देते हो, छाठे समासे जौन बा एक दिन गोड़ दबैबू, और वह जौन बा दीदी बहिनी जौन बा गाथा गईबू, जानियो कि नहीं? कैसन बात कह रहे झिनको के बप्पा? मने लागत बा कि हम तोहर गोड़वे नहीं दबाए, कैसन बात कह रहे ना कि धरती फाटे तो हम समाए जाई ही में, जाने भगवान। अरे जब हमें बियाह के लइके आए रहो सदिया कह के, तब तोहर दू दू तीन तीन दाएं गोड़ दबावत रहन कि नहीं दबावत रहन? अरे चिल्लाते हैं 11-11 बजे रतिया तक दबावत रहन, जाने झिनको के बप्पा, आज तोहरे बड़ी बात आवत है। अब उहे जंगरा थोड़ी न रह जाए जवनिया वाला, हाँ, बुढ़ात है तो धीरे धीरे जंगरो बुढ़ाई। अच्छा ठीक बा, दबौही के बा तो तेलवा ना लगाए, वैसे इतना गर्मी होत बा, लाइटियो नाई बा, नया नया कूलरो खरीद के लायन, और तेलवो लगाए देबू तो देहिया वैसे बर जाई। अगर जिंदगी हो तेरी संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले हो, अगर जिंदगी हो तेरी संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले। और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना। दीप नहीं तो कैसी ज्योति, दीप नहीं तो कैसी ज्योति, सीप नहीं तो कैसा मोती, सीप नहीं तो कैसा मोती, चाँद बिना क्या चाँदनी होती, चाँद बिना क्या चाँदनी होती। रात से दिन, दिन से है रैना, रात से दिन, दिन से है रैना, जीवन साथी साथ में रहना। ये बड़की दीदी, मने हाथ गोड़ सारे गे रहे हुआ, हाथ गोड़ दबावत ही, कोई मजाक का करत हुआ बनवारे भैया संगरिया? अरे भग भतरा काटिया, तहूँ जैसे मने हम का करत है रे? मने हम गोड़ दबाया है, नहीं, ये नहीं, एक गाना गात है, परपंच गढ़त है इन्हें। उठा झिनकुआ के बप्पा, हथवा दबाई, तुहूँ भला बने का एकदम आह दे निकल जात, झिनकुआ का लड़का मन खानी है, नहीं के। हे बड़की दीदी है, तनी कस के, कस के दबाओ, बड़कनू के बहुत थक गए ने। अरे ये भतरा काटी, तन के मजाक लौकत बा रे, हाँ? मजाक समझत है, आ तोहन दबा दे दुनो मिली करिए रे, करिए रे, हाँ? नहीं काए। मने बुढ़ान है, अब के दबाई रे? झिनकू के बप्पा, हाई हथवा लाओ। हे मोटकी भैंसिया, तनिका आराम से दबाए, नाहीं त अंगुरिया अंगुरिया ना तूर दिया हमार। अरे दद्दा, अरे बप्पा रे बप्पा रे बप्पा रे, तूर देबे का रे अंगुरिया, हैं? मोटकी भैंसिया। हमार बस चले ना त अंगुरिया नाहीं, पूरा दहिया तूर दी, जाने कि नाहीं, हाँ? बहुत तोरे गुदुल्ली आवत बा। मने अंगुरिया कैसे बिचकुल दे, मैं कैसे अंगुरिया तूर दिया? तुहूँ जैसा है भला भा नहीं क्या है। झिनकू के बप्पा, अंगुरिया फोरत है ना, हथवा टाइट ना करे, ना त कुछ होई ना त हमार नाम ना मगाए, बताए देत है। अरे बपई हो, अब हमार अंगुरी गए, अब दादन हम कौनो काम नाहीं कर पाइब। मने तुहे अंगुरिया फोरे के रहा, तो आराम से फोरे के रहा, अब लागत बा हमें लूर लंगड़ कइ देबू का? झिनकू के बप्पा हो, अब लइटिया आए बाटे, अउवल के कुल्हरवा खवैया ले, नीक के खाबे। हम जाते खनवा बनवाए ली, तब खटिया लेके आए खनवा, ठीक बाटे, तब तक सोई ले का आदमी रे। अरे ददई हो, ई तो गोड़वा वोड़वा फैलते नाई बा। अरे ददई हो, ई तो अंगुरिया अंगुरिया कुल पिराए लाग और। अरे बपई हो, ई कौन मेर गोड़वा हथवा दबाइस हमार? अरे बप्पा हो, लागत बा हमार टट्टी फराकत कुल बंद होइ जाई का? अरे बपई हो। का है ये बड़के बप्पा, का है ये? ला गोड़ा फैलाई दीजिए तो, देखिए का है ये तोहरे गोड़वा में? अरे ससुर नहीं के, लागत बा हमार हड्डिया छटकाई देबा का? अरे ददई हो, ना खींच ना रे ददई, अरे राम हो, कौन मेर दबाइस गोड़वा ई? अब लागत बा हम टट्टी फराकत नाही कै पाइब। अहिरे बप्पा, अहिरे बप्पा, अब दुकनिया प चहियो न पिए के पाइब रे ददई, और कैसे हम ससुररिया जाब? अहिरे बप्पा हो। इही नाते, इही नाते तोहार ना हाथ गोड़ दबायत नाई है, इही नाते जौन तू नखड़वा करे रहे, ऐसा तब की दबारन हाथ गोड़ त अंगुली बिचकुल रह गया रहा काहीं कैसे, तब कहा ते नहीं है, इहे बिचकुलवा बा, गयन ददई एक्सरा करायन, एक्सरा में कुछ नाई निकल है, सिर्फ 300 रुपया बर्बाद करे रहन दहिजर के पूत है। हे, हे बनवरी, का कहा थे रे, ससुरारी जाबे? ते कहियो गए रे ससुरारी, दहिजर के पूत है, ससुरारी बड़ा जाए वाला है ना, कैसन के नखड़ा बाजी याद बा दहिजर के पूत है काहे। अब्बा जवन बचा कुचा बा ना, अब्बा यार तूर तार के बैठाए देब, हाँ, क्या तुम नहीं रह जाबा। अरे कल्लू, देखे जौन बाटे, कहूँ तोहार बड़की मम्मी ना आइ जाए। ददा, ई जौन कुछ हमार बहिन बिगड़ा बा, बिगड़े रहे, नहीं त अगर उ आइ जाई तो औरो बिगाड़ दी, तो हम औरो केथू लायक नाहीं हुई जाब।